बनवारी भैया हो, ए बनवारी भैया, बनवारी भैया, कहो बनवारी भैया यार, अबे तक सोवत है यार? मुर्दवन खान तू पड़ा रहत है 12 बजे तक, जब तक तोहरे चुतरे घाम ना लागत। बे सरऊ, कुछ आगे बोलबे कि बस ऐसे बनवारी भैया, बनवारी भैया, उठा, उठा, कुछ आगे बोलबे कि? अरे बनवारी भैया, कहत ही यार, आज है चंपापुर वाला मेला, चला हुआँ खावा जाए केला। अच्छा, रुको, बताओ आज का बा? आज कौन दिन है? आज कौनो खुशी के दिन है, बताओ का बा? आज तो बनवारी भैया आटे यार, 28 तारीख और दिन मंगलवार। आज वह चंदिकन के मेला आटे और चंपापुर वाला वह मेला है संझा वाला। यह है खुशी के दिन, और का बा यार? धत तोरी मेला क ऐसी तैसी, तोका सारे मेला देखात है, आज कुछ और नवा। अरे सारे, आज हमार बर्थडे या बर्थडे, जन्मदिन है हमार आज। तोका सारे ई सब कहाँ याद रहे? खाँची मुँह बनाए सारे, तोका मेला याद रख्या, ठीक है? अरे बनवारी भैया, हैप्पी बर्थडे यार, हैप्पी बर्थडे। सॉरी यार, भूल गए रहे यार, याद है ना, असल में यार बहुत दिमाग के लोड रहत है यार। अच्छा बताओ, पार्टी कब देता है? आज तो पार्टी बिना लिहे छोड़ब ना। अरे भैया, आज एक दिन यार बनवारी भैया जन्म भर हन यार, आज एक दिन तो एकदम। अच्छा तो बनवारी भैया, केक कै बजे कटबे शाम की? अरे बतावा, हम एकदम सज धज के सेंट वेंट छिड़क के आई थी। चला जा सारे, नहीं तो भाई मारे जूतन के लाल कर देब तोका। सारे केक तू लउबे कि हम लाउब, हैं? जब हमका काटे के रहा तो हम खुद काट के अकेले खा लीत, हैं? अब देखा जाए बनवारी भैया कि तहार बर्थडे के के याद करे है, केका केका याद है। ए सारे, तोहका छोड़ के सबका याद होए, नहीं चल सारे सबसे पूछा जाए, देखा जाए केका केका हमार बर्थडे याद है। वाह, देखा छेदी काका आवत है, चला बनवारी भैया पहले छेदी काका शुरू कीन जाए, देखा जाए के के याद करे है, छेदी काका के याद है कि नाहीं। तो बनवारी बेटवा मुबारक हो, मुबारक हो। देखे सारे सुखवा, देखा छेदी काका के याद है। बनवारी बेटवा मुबारक हो, आज आपन सबके खंडहर वाली दारू पार्टी के 1 साल पूरा होइ गए, मुबारक हो सुखी। और छेदी काका, आज और कौनो दिन नवा? अरे आज बनवारी भैया के बर्थडे या, हैप्पी बर्थडे, जन्मदिन आज बनवारी भैया का। छेदी काका, तोहका दारू पार्टी याद है, हमार बर्थडे ना याद है। अरे तुहू मतलबी यहाँ हो, हैं? जब दारू पिए क हो, मजा ले क हो, तो बनवारी के लगे, बनवारी बर्थडे ना याद है तोका। अरे हैप्पी बर्थडे बनवारी बेटवा। अरे याद रहन यार, तू पूरा बोलाइन ना रहा यार, हैं? तो बोले लागे वही में हैप्पी बर्थडे, जन्मदिन मुबारक हो। तो बताओ केक ओक कब काट रहे हो? केक नहीं हम काटब कोहड़ा, आज के जौन चाल चलन है, तुसे केक ओक मंगाए ना है, का काटब कटहर, हैं? बतावा। बनवारी भैया आगे बढ़ा जाए, देखा जाए और के के का याद आता है। अरे बनवारी भैया मुबारक हो, मुबारक हो। ए जियो मेरे यादव। अरे यार यादव, तोहका याद रहन? अरे मारा सारेन के, ए सारेन हमारे एकदम खास दोस्त हैं, इनका ना याद रहन। बताओ तोहका याद है? अरे बनवारी भैया, अरे ई दिन कैसे भूल सकी थी यार, जौने दिन हम आपन भैंस तोहका बेचे रहे। बतावा, ई दिन हम कैसे भूल सकी थी? अरे यार यादव यार, आज बनवारी भैया का जन्मदिन आ, आज इनके बर्थडे या, तू भैंस बेचे की बात करता है? अरे बनवारी भैया, जन्मदिन की हार्दिक शुभकामनाएं और हैप्पी बर्थडे। चलो फिर केक ओक कब काट रहे हो, शाम की फिर आउब। चलो ठीक है, डबल खुशी है, मनावा खुशी। अरे आज बनवारी भैया और आगे। सारे हम कतहूँ न जाब, सारे तू चाहत है ना कि हमार बेइज्जती हो जाए, हम सारे जाते हुए अपने खटिया बैठ जाए, आराम से सोउब, मनावे क होए मनावत जाया, नहीं तो भट्ठे कोलियम गया। आज के बाद अगर अरे बनवारी भैया जा जा, कौनो बात नहीं आए हो, चलत ही हमहू अपने घरे। अरे बनवारी बेटवा जौन है हो सब ठीक है यार, चला जाए जा, चलत ही हमहू घरे, चल सुखवा साथे चला जाए। ले छेदी काका, ई बात बनवारी भैया के पता ना लागे चाही कि उनके बिना पार्टी रखी जाती है, सब एकदम तैयारी बराबर चलती है, केहू को पता ना लागे चाही। ए यार सुखे यार, तू टेंशन जिन करा यार कि बनवारी बेटवा के सरप्राइज दीन जाए की। अरे उनके बर्थडे गिफ्टो दीन जाए की यार।